आओ। बोलते ही आओ रे, आओ हाथ मिला। तोहई का लागत है? ए चश्मा, हाँ। ए! ए, चश्मा से नहीं बोलने का। हाथ मिलावा। हाथ मिलाबू? मिला। हाथ मिलावा। ऐसे घूमा, ऐसे घूमा, घूमा, घूमा रच के। घूमा। तूने ओ रंगीले कैसा जादू किया। वाह! नहवा दे, उठा, फेंक दे कुल, ऐसे ऐसे कहीं मुँह फेंक दे। फेंक देबे करा तोहरे मोहना पे। हम तोहे हजार बार बोल दे, पुजवा तई आपन मुँह कंट्रोल करे रहा कर। कंट्रोल ही करे आई, जौन हमेशा चढ़ी रहा तू ऊपर जवनी हो गई। ज्यादा कचर कचर मत कर, हट। कुछ बनाया है कि नहीं आई? हट दे, कुछ बनाया है? का बनाया है? खाई ले, बना बाटे। का बनाए है? कुछ नाहीं बनाए, चार चुली भौरा बनाए, खाबू? तै भौरा खाए के पेटवा भरत है का आपन? नहीं, हमार माई बाप में भौरा नाहीं खिया रहे, लेकिन तोर माई बाप तोका भौरा खियाए रहे हैं। ए, माई बाप जिन जा, धै कैसे नोटवा ना चाप देब। अरे जा तू, आउ नोटवा चपकावे। अरे ते हमार हथवा झटक दे पकड़ के। हाँ, नहीं तोहर पूजा करब, आरती उतारब थाली लेके, जब तू ना। माई रे, नस चढ़ गई बा। कहीं हमें मार न दे, नस चढ़े का दिए। खाना बनाए के ना, पहले ही बताओ, बूढ़ा कहाँ है? बूढ़ा कतौ गई हुई। बूढ़ा बहुत घूमत रहा थीन। नाही, तू बूढ़ा के माई हौ, तू घूमबू, बूढ़ा नाही घूमे जनतीन। तोरे मुँहे लगे कोनो मतलब ना, चल हट। हाँ, वैसे मैं कुकुरे के मुँहे लगा बिन जरूरत नाही है। हरदम कुकुरे ना भो भो करत रही, एकर मोहना पिरियात रहता भोंके बिना। अब बतावा, इतना काम बाहरे करते, घरे में करते, इनका खाली नहाई धोई, बस सिंगार से चोंच लाल कई के, कतौ यहाँ मुँह मारी, कतौ वहाँ मुँह मारी। और उल्टा बेरी यही चट्टा में सुनौबो करी, इनका सुने बिन खाली है का? जा, जहाँ जाए के रहा। आई हो, बटोरत ही है। अब बतावा, हमें सबे बूढ़ा को ना छोड़त ये कुकुरिया। अरे, हमें कुछ ना मिलत खाए बिना। आग मिले तो चापा गई हो ना। अब देखी अम्मा कहीं ना, आज हम अम्मा से फ्री हो गई कर दिन कर। हे भाई साहेब, कुछ नाहीं बनाए बा। अगर हम ज्यादा टें टें करब ना, तो खानो न देगी इसके मारी, ओके हमें पता है ने। रचकर रोबाई जाए, तो जो बनाहू वाली रहे, वो न बनाए। फिर हमें चूल्हा के लगे जाए के पड़े, हम चूल्हा के लगे जाए ना चाहे, तो यार, जाबे करिए, हो जाबे, धुआं लागे हमरे। हे पूजा। हाँ, ज्यादा बन के बोलत है। ए पूजा, पूजवा, ऐसे बोला तब सुने। ए रे पूजवा, यहाँ आओ। हम जात या, अम्मा बुलावे। अरे अम्मा बुलावे जाता। यहाँ आओ, यहाँ, यहाँ आओ। आवत है। यहाँ बिट्टी। का? अब का? भूख लाग बहुत जोर से पेट में। हाँ, भूख लाग बा बिट्टी। नहीं तो पुजवा। कदे चिल्लानू सुने नहीं का हम? अरे, उ जानत हऊ, अब हमार छोट बहिन जैसे हऊ, देवरान तू मानत हऊ वो जेठान, हम तो तोहे अपन छोट बहिन मानित है। अब एक बतावा, तू अपने नैहरे रहत हू, ना? अपने छोटकी बहिनी के मारू देत होबू, रच के ना सुनत होए। झगड़ा होता, मार होता, झोटियल होता, लेकिन तोहरा जैसे नहीं होते, जैसन तू बाऊ। हम ज्यादा कह लेत का? त का भवा बड़ बड़वा रहे, रच के ज्यादा बोल देत है, तेमे का तोहार चला जात, तोहे त ज्ञान मिलत होए ना, हम डांटी देता। ज्ञान मिलत ही होए, बड़का ज्ञान मिलत है, जौन प्रवचन देत हू ना, पढ़ के बड़ी खुश हो जाई थी हम सुन के। जियरा में एकदम जुड़ा जात है हमार कि भला मैं ऐसन जेठान मिली बाटे। हम इतनी भी बुरी नाई है पूजा, हाँ। जैसे तू सोचत हू, इतनी बुरी नाई है। हे दीदी, हाँ। आ तो भूख लाग ना, जाके कुछ घर में खाई ला, ठीक बा? और आज हम ना चलत हई बूढ़ा के लगे, आज कुछ ना फरियौता करब, ठीक बा? का चीज के? का चीज के करब, वो तोहरा समझ में आए, भाई बूढ़ा के भेजत है तोहरे लगा। पहले कुछ दे दे तू बने, खाई ले, पेटवा में बहुत जोर दर्द होत, कब्बे के पिरियात बोलत है तुम्हें बनवे अब के ना। देई। हे, बनाई दे यार। आवा। देता हो? हाँ, देत है, आवा। चला, चला, चला। आवा। अरे, दीदी हो। कहाँ लिया के जात है? ए दीदी, का? बच के बैठे। अब ये अच्छा बैठे भी नहीं बोला है। हाँ। जा, पानी लिया, हाथ धो लिया, चल। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, हाँ, अरे, धो लिया। झूठा ही तोरे ऊपर गुस्साई थे रे, तो कितनी नीक है रे पुजवा। कोनो बात नहीं, हमें पता तो है ना, हमरे बातें बुरा नहीं मानते। लइया। दीदी। हाँ, दीदी, दीदी। ला, थरिया ले ले। हाँ, जा, ले और जा। कंडाली में चावल रखब, ठीक बा? निक्यार के बीन के न्याऊ और बीन के दाल, चावल, रोटी, सब्जी बनवा। पहले हमरे ओरी देखा, जवन काम हम करत रहे, उ काम अब तू करबू। अब रही छोट बड़ी वाली बात, न तू बहरे खटबू, न घरे में करबू। तो घरे काम तू करे, बहरे हम करब, काहे कि भाई तू करिया हो जाऊ, बहरे जाबू तो फेशियल कराए हो। दरअसल ना, और अगर यार तोहार खाना न बना, फिर तोहार चूल्हा अलग, हमार चूल्हा अलग। हम बूढ़ा के लगे फरिया के आवत है। सुनबू? हाँ, हाँ, बोला, बोला, बोला। सुना, खूब राजी है सुने बिना, बोला। संगा संगा चला रच के। नहीं, अब तोहरे संगे हम बहुत रह लिए 10 साल तक, अब हमार मना भर गया बा, ठीक बा? ई तो भैया हमहू तेज निकरि गई। अब ई जिन सोचा कि हर जगह पैसवा ही काम आवत है, ठीक बा? हम जात हई बूढ़ा के लगे फरियावत ही, अगर तू खाना न बनाऊ, तोहार चूल्हा हमार चूल्हा अलग, ठीक? देखी देख तू केकरे पे हुकुम जमावत हो, तोहार हमें देखइ बा। बाय। तो पुजवा तो पुजवा माई निकरि गई। हाँ, साफ धोए पोछे इतने बढ़िया काम कई। हम कही खाना लेके आओ तो आवा बैठा थरिया, हाथो बखार लेहे, पोछू लेहे, का मिला छुच्छा थरिया और भाषण में मिला चावल लेहे आवा, बीन ले, बीन के दाल चावल बनाई खाई ले। ये कुल करे आई है का? भाई कुछ भी कहा, आखिर सगी बहिन बहिन ही होती। हट रे, यहाँ तो और माखी भन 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 मुँहे बैठ बैठ हग मारत हैं। हम सोचे रहे जैसे हमार बहिन रही, हुकुम जताए रहत रहे, कर, ना तो मारब डंडा से। सरवा ये चीज यहाँ नाई करई बा, इते देवरान और जेठान जौन कहा नाई बा, देवरानी जेठानी में कबो पटत नाई। का करे, हमरे मनवा में घाम लागे, अरे घाम ना लागे, धुआं लागे। हमार दिमाग कोई बौखल। ए पूछ, कहत रही ने अम्मा के लगे जात है फरियौता करे, देखी काऊ फरियावत अहिन। देखा, जैसे मुर्गी काँव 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 किहे हैं, वैसे दोनों घर में लड़त हैं। इन्ना कहे कि निकल के बाहर आई। जब तक कहा बा अम्मा से घबराओ जी। जा, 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 जौन तो उखाड़, उखाड़ ले। ये भगवान, मत कपड़िया फाड़िया। हम पतोह बहुत देखे, बाकी हमरे घरे खेते। ए अम्मा हो, आई तोरे लगे आई कुछ फरियावे बिना। का फरियावे आउ मैं लगे? हम बड़की दीदी संगे रहब ना, बता देत हई। काहे बदे? ओ ना खेते में काम करिए, ना घरे में करिए, और उल्टा बेरी हमेशा इतना फैशन में रहत, इतना रोब केकरे ऊपर जमावत ही। रोब? हाँ, अब हमें कह दिन खाना बनाई दा, ई बनाई दा, नाश्ता पानी दा, इतना हमरे पास कमाई ना, हम घरों में करी, बाहरों करी, चली उनका ठुसुआ करी। अरे दोनों जन मिलजुल के काम करा। हम ना जानी, आज हम उनका कह के आई है, तू खाना बनावा, दाल चावल रोटी सब्जी, और ना बनाबू तो आज हमार तोहार चूल्हा अलग होए। अगर अम्मा वो खाना ना ए, हमहू आई यही, काऊ फरियावत हो तई हमहू तई सुन लेई। अच्छा ही बतावा। का खाना बन गया? सुना पहले, तू सब कैसन ही है, कौआ के ना काँव, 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 काँव करत गई हो तू। अम्मा हो, अम्मा। बोला। तू तो हमार बतियन सुन, तू जब हमारे बारी आवत हता। बोला, सुनत है ना? हाँ, बोलत है, सुनत है। देखा पहले। हाँ। जरूरी थोड़ी, अब इतना दिन हम तोहरे संगे रहे, 15-10 साल से। हाँ। ठीक है? हाँ। तोहे बनाए खिया, तोहे को काम करे दे रहे? नहीं। नाही, ना? हाँ। अब जब हमार का बा फर्ज, अब ए आए हैं छोट छोटवार हैं ना, हाँ। अब ए बनवाई खियावाई, जरूरी थोड़ी कि दू जने खाना बिना चार जने जुटबाई करी। हाँ, चड्ढी, नाक तो नुकुरा तोरे बेटवा के अम्मा साफ करी ना, सूरा कर में अम्मा खिया रहो का 10 साल। अच्छा, हाँ। तोहरे होई, तोहार थोड़ी साफ करी। हाँ, हमार होई, माँ साफ करी, हम कह रहे तब देखा भाई। सुना पहले, ऐसे झगड़ा ना करिए देवठानी में। नहीं अम्मा, ये बजहिन में तेज रहती हरदम। तो हाँ, तू तो हर मुँह बंद रहा, हाँ। तुर, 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 तुर चलत है। छोटवा है, कितना सुनब, इतना हमसे सहन नहीं होता जितना ये बड़बड़ाई आवती ना मैं। उनका बोले दे ना, कान बंद किए रहा, तो अपन काम करा। नागिन न रह, जौन दिन नागिन बन जाब ना, सबसे पहले तोहई डसब। हमें का डसब? अरे, अपना डस, अपने भतारे डस। अरे, चुप रह। तोके डसब। जो अपने माई बाप डस। तोरे माई बाप अरे, डसब। चुप रे। देख। उन्हें मुँह बंद करावे। हाँ जी। इन्होंने तो एकदम पागल हो गए, हमें खुदे पागल कहीं ना होत है। कैसे जे नहीं रहन पड़ोसे कि इनकर पतोहिया शुरू में बड़ी सुघर रही, अब होई दोनों नागिन होई गई हैं। तोरी की नहीं। एकरे नाते हम नागिन बना, हम नागिन रहे ना, हम बहुत सीधी रहे। अरे, बिल्कुल जिलेबी के न्याय। अम्मा के सामने लड़त है, शर्म ना ही आवत है। अच्छा, तू जा, लागत जा, जा यहाँ से। जब हाँ, तो भागत जा। करे कुकुरिया। अरे अम्मा, कैसे कुकुरिया बोल रहे हैं हमें? हाँ, ज्यादा बोलबो ना, ऐसे मारा तक कपड़ा। अरे बाप रे बाप, अरे माई रे। अम्मा हो, अरे, अम्मा। हैं? अरे चुप रह जा तू बहिनी। काहे में कुकुरिया बोले से? ते हमें का, हम कहब, सुन। जैसे ते हमें नागिन बोले है, भगवान करे, हे प्रभु भोलेनाथ, अगर नाग देवता के आज ही डंस लेता मर जात। हमें न डंस ही, जौन ते बोले है ना कि नागिन बनी, नागिन बने सोरी पर सब तोके डसाई। अरे भैया, सबके गाँव वाले। इनका परवा चढ़ के बैठ जो, नाच ना चढ़ के। अरे गाँव वाले, एका बचा देता, कम से इन्होंने से जीरा छुटौता। हो ही घटावे। अरे बस करा। आवे ना आती अब। देखा था गाँव आराम पर मा का देखा था है। हे अम्मा, हम जवन फाइनल करे यार, तोरे लगे तू करबू ना करबू। का? इनका कह दिया खाना बनाओ या खेते में काम कराई, दो में से के कराई, नहीं तो हम घरों में और बाहरों हम दोनों ना करब। तू जा खाना बनवा। हाँ? तू खाना बनवा। हाँ, हम खाना कर, तू जा खेते खाना बनवा, भैंसी गोरू पानी का जुगाड़ मुहार करा, और बाहरे अपन करिहे। तो बाहरे का करी? अरे खेत कियारी। अच्छा, हम खानो बनाई, भैंसो गोरू देखी, पनियो कोर देखी, और खाली खेते में जाई, का करे जाई? चट्टे सोर मारे जाई, चलो। नहीं, दाल चावल उबाल के धई देबू, ओकर बाद टांग टांग डाल के बेना हौकबू। तू से चुप रह जाबू। तोरे नहीं बनवे। चुप रहा। मार चतना ठूस दे। अरे तो भगवान, अरे वो खेतवा में रही का खटिए दसा सो जाई, हाँ? हाँ, अब नहीं समझा। का भरोसा बा? उ तो वो दिन गई रही, वहाँ संडा से, वहूँ गई बैठ के, "हेलो, का हो रे हमर करेजा, कैसे बाया?" इनकर तो ई चलत ना, केकर ई चक्कर बा इनकर। का चक्कर देखे रहू? कैसे चलत है? कैसे चलता चक्कर? तू का जानबू, करिवा चश्मा लगाई बैठ गई हऊ। हमें पता बा इनकर चक्कर कहाँ कहाँ चलत या। करिवा चश्मा के तो नाम जिन लो, पहले बताए थे है। हाँ, तेकर मतलब तो हम बड़की से मिली हऊ। बड़की रही बा, बाकी तोहरे आए बाप खराब होइ गई। हाँ, तो रहा दे, तब ही सास पतोह मिल के रहा ना, घबराओ जिन। हम खराब हो गई? अलगे चूल्हा बार ले बाबा, अब हम न रहा तोर सक लगे। जा, जा, निकला। अब हम वही जानत रहे, माला जेठाना ये सब, लेकिन तो हम वैसे ही हो। ए, बूढ़ा कुछ बोलू जिन। अरे, तो हम चप्पलवा उठा ले, छोटवा रे, जेकर मतलब ना तोर हरदम साथ रहा हम। छोटवा रे। जियरा तो निसरी ना गया, वो करत यहाँ। पानी पिया दे ना, अटक जाए जियरा। अबे ओकर आत्मा भटके लगे, मर जाए। चल जा, निकल यहाँ से। पानी ये पटका रहे, कुकुर के तब की। ये अम्मा, हमें कुकुर बोले से। मरते कहाँ पटक क्यों खा? अरे। तब का? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। देख, डराई गई ना? तब अम्मा। हाँ, ऐसे रहा करा। हल्ला करा जिनका गाँव रान परसों सुनाए के। तो हमें खाली हड़कावा कराओ का ई है। हमें पता होत अम्मा ना कि बाजू चढ़ा, बाजू पहिनी नाही, ऐसे ऐसे करे से भाग ही जाए ना। अरे तो हम कब्बे का निपटाए दे होते ना। तो तोहाँ करे के जाए ना, का सीखो 10 साल से। जाए द अम्मा, तोरे संगे रही, जान तो कबहूँ इतनी तेज आवाज में बोली ना रे, हमार कितनी मधुर आवाज बा कोयल की नैया। तब तो आज ऐसन आवाज निकाल दो का अड़ोस पड़ोस कुल सुन ले, हमार दोनों जने हमार खोपड़े गरम कर दियो एकदम से। हे अम्मा हो, का करी, ओकर बतिये इतना खिस लगवा लिए तो हम का करी? अरे तो का संतोष का रख रहा ना। अगर तू अम्मा बीच में न रही होतू, एनहीं हम ऐसन मजा चखाइत ना, याद करतिन कौने पहलवान के बिटिया इहाँ की ही ब्या। सब रहा कहूँ नहीं, काव, काव, काव की। अच्छा, कुल छोड़ा, हम उल्टा परता हूँ, तू हम तोसे ना बतियाए नहीं पावत है ठीक से। हाँ, तो अब बोले। ये जान ला, अगर हमें पहले पता होत ना कि डरत है हमसे, अब तक ना। अरे, तो तोहरे सहुरवे ना डरे कोई के। उ डरपोक है ये है, बाकी तोहरे ये ना है। है ना? और? अरे, अब का होता है, अब हम सचेत होई गए हैं। अब यहाँ हमरो बचन, तो याद रहे, हम पीछे है क्या? भगाओ, हमरा भगी फिरे लेकिन आए। भड़का? आगे। हाँ। रुकी जाओ रे। हाँ। अब ऐसे जब तोसे लड़ाई व्यवस्था करे ना। हाँ। अब बोल, अब बोल। अब हम आए रे, हमरा ताकत बा। त आपन बाजू देखावत रे, देख। ए अम्मा। भाग रे। ए अम्मा, गोजी। बोल। अरे तो भाग रे। आओ, हाथ मिला, नीचे उतर। हाँ, हाँ, आवत है। हाँ। आओ रे, आओ, खड़ी हो। आवत ही ना। हाँ, आओ, मिलाओ हाथ। हाँ, आवत ही। मिला। आओ रे, आओ, हाथ मिला। तोहई का लागत है? ए, चश्मा, हाँ। ए, ए, चश्मा से नहीं बोलने का। हाथ मिलावा। हाथ मिलाबू? मिला। हाथ मिलावा। ऐसे घूमा, ऐसे घूमा, घूमा, घूमा रच के। घूमा। आई है। ओ हे बूढ़ा है, सुन लो, अगर जवन बात बोलू, दुनो पतोहू के बराबर बोलू, एक आँखी दुनो पतोहू देखू, अगर दुनो आँखी देखू, दुनो पतोहू देखू, और नहीं तो हम जानतू ना फिर, तोहरे संगे बहुत बुरा होए वाला बा। तोहार काल और तोहार समय आइ गवा बा, काहे तू ओकरे तरफ गऊ हा? जिंदगी भर गोड़ में जे तेल नहीं खाम, आज बड़की निक लागत या। तू बतावा, 10 साल पहले से आई बा, अब तुम्हारे 2 साल तो आई बा, कितना तुम्हें गोड़ एकर मतलब ऐसे घास के रखबू? खबरदार से बोलू तो। चिल्लाओ जिन। तो मत चिल्लाऊ। आवाज नीचे कर दी। चली जा हमरे घरे से। आई, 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 चिल्लात है। अरे मार।